मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। हाँ, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। सोने की थाली में जेवना बनावली, सोने की थाली में जेवना बनावली। हाँ, सोने की थाली में जेवना बनावली, सोने की थाली में जेवना बनावली। जेवना न जेवला झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। जेवना न जेव झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। झझर गेड़ुआ गंगा जल पानी, झझर गेड़ुआ गंगा जल पानी, झझर गेड़ुआ गंगा जल पानी, झझर गेड़ुआ गंगा जल पानी। हरि लो न घोटे झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। हरि लो न घोटे झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। लवंग इलायची का बीरवा जोरावली, लवंग इलायची का बीरवा जोरावली। हाँ, लवंग इलायची के बीरवा जोरावली, लवंग इलायची के बीरवा जोरावली। पनहो न कुचला झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। हाँ, पनहो न कुचला झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। तोरे झुलनी के नीचे मोटकनवा 900 गुंडा मरत बाटे, तोरे नीचे जे परि जाई न त पूरा गउँवे सफा होइ जाई, गउँवे भर के मनइया मरि जइहें, एतनी मोटी भैंस बुलडोजरी बाटी। कहो मोटकना नानी, दुइ ठी चमची लइ लेबू, बैठ के बिरहा गइबू, काम धंधा ना लौकत एक्को। अरे हमार दखिनहो जिज्जी, तो बुढ़िया आइ गइल कंटइनिया, भागे चले एकरे दुआरे पर से, नहीं ते अब्बे हमनहुन के ऊपर गरगराई। आ तोहने दुनहुन घर से एतना सकतियार फालतू रहेला, पता न कुछ बनावे खाए ला कि का करेला, जब देखा तब मुँह उठाए के हमरे दुआरे पे चली अइबा। ए बूढ़ा, दिना भर ड्यूटिया करीला, थकी जाइला, थोड़ी बलाय के न दुनहुन के गाय बचाए के मर मनसाइन करीला, तोहार देख के करेजा फाटे छपटियाए लगाला। का रे मोटकनवा, तै जब से ड्यूटी पे जाए लगली, तब से एको काम धंधा करैली? हे ललका बहिनी, ई बड़की जिज्जी रोज रोज कवने ड्यूटी पे जाइनी, कहाँ जाइनी, कहाँ नहीं, हमें सरकारी नौकरी मिलली है और ई ना बतावतिन कवन काम बा सरकारी नौकरिया में। हाँ हो दखिनहो जिज्जी, रोज बड़की जिज्जी बनी ठन के काजर टिकुली लगाए के कहानी हम ऑफिस जाती, हमार लिखा पढ़ी काम रहाला। ये ललका बहिनी, तो बड़की जिज्जी कुछ पढ़ा लिखा अइबे ना करब। बड़की जिज्जी ते अंगूठा छाप, अंगूठा टीहे टीहे, उनके कुछ ना आवत, त कैसे सरकारी नौकरी पाइ जइहें? अरे हमार दखिनहो जिज्जी, हमहू त नाई है समझिया में आवत बा बतिया। ये दखिनहो जिज्जी, आज जाते काम कर ले, जब बड़की जिज्जी जइहें, बड़की जिज्जी के पीछे लगी चलल जाई, दी बड़की जिज्जी कहाँ जाइनी। ए बूढ़ा, खाना ना बना भइलू और हमार टिफिन उफिन पैक कर दिया, हम जात बाटी ऑफिस ड्यूटी में, और हमें जल्दी से ले आवा दिया खाना पीना, हम खाई पिया जाई, हमार समय होइ गइल बाय। वही जो और वही बना और वही खो। नौकरी का पाई गइल बाटी त हम तोके चली बनाए के खियाई, हमरी एतना जांगर रही जिंदगी भर। कहो हमार बड़की जिज्जी, कौने जगह जाए तू ड्यूटिया पे? का बताई तोने, ऑफिस में जाइलू, ऑफिस में हमार लिखा पढ़ी वाला काम रहाला, दिन भर वहाँ बैठे बैठे काम करत करत थकी जाइला, या बूढ़ा आइके हमार जीव कचुआई देनी। कहो हमार बड़की जिज्जी, हमने दुनहु लायक कौनो काम ना बा ऑफिसिया में, हमनहुन तोही भर्ती करवाए दे तू। नाहीं रे, तोन्हो जवन बाटा, तोन्हे अंगूठा छाप बाटा, तोन्हे पढ़ला लिखला नहीं है, गलती कइला। हम तो पढ़ाई कइनी, छोड़ के बादे में पढ़ली है। कहो हमार बड़की जिज्जी, जब तू गवनवा में अइलू, तब तो तू ना पढ़ले लिखले रहलू, कहिया पढ़लू लिखलू? आ चुप्पे चुप्पे हमने के ना बतावलू। कवने स्कूलवा में गइलू हो हमार बड़की जिज्जी? का करे हम स्कूले जाइम रे कुल्हिने, हम ऑनलाइन क्लास करत रहनी, मोबाइल में देखि देखि पढ़त रहनी। अच्छा हो हमार बड़की जिज्जी, तू ऑनलाइनवा क्लास पढ़ती रहलू। अच्छा कुली ठीक है, जा तोन्हे अपने घरे, हम जात बाटी ड्यूटी पे, अब शाम का आइब तब तोन्हे से बतियाइबे। हे मोटकाना, जौन हउ कपड़वा लुग्गवा सड़िया कई दिन से छोड़ के धरे बाटू, उ के धोई? ओके धो नहाई के तबे जाया मोटकाना, हम ना धोइबे। हम केतना रोज रोज धोइबे तोर लुग्गा कपड़ा? ए बूढ़ा, सरकारी पतोह वाली के लुग्गा कपड़ा ना कचरबू त अवर का करबू? बतावा तू, का करबू? दिन भर घर में रद्दे होइलू, डाँड़े होइलू, अगर तनकी काम धंधा कइ लेबू, तहार नसिया नसिया थोड़ी टेघरी जाई। अरे बापा रे बापा, अरे दादा रे दादा, ई कवन जुग जमाना आइ गल, बड़की जिज्जी के दिन बदलि गयल। ए हमार दखिनहू जिज्जी, चला बड़की जिज्जी के पिछियाइ लिहा जाए, देख जाए बड़की जिज्जी कवने ड्यूटी ऑफिसे जाती बाटी। चला आवा, चला आवा, चला ललका बहिनी, जल्दी जल्दी ईटा पाथ लिए, आ जतना ईटा बहिनी लोगन पाथ लिए भर, वतने रुपया हमें मिली। कमाए का मौका मिलल है, यह मौका के ना गंवाइब हमें। का बताई बहिनी लोगन, अगर गउँवा गड़वा में बताए त ललकी दखिनहिया से हम ऑफिस में ना ईटा पाथे जाइले त कुल हमार खूब मजाक उड़ौतीनी। यही के नाते बहिनी लोगन झूठवा बोल के आइले कि हम जात बाटी ऑफिस में। आ कोई अक्षर बहिनी लोगन पढ़ले लिखले हइये न बाटी, हम ऑफिस का काम मिली? आ दिना भर बहिनी लोगन यही घामा में बतासवा ईटवा पाथत पाथत हमार जिंदगिया रद्द पलीती होइ जाती बाए। बहिनी लोगन, ऊपर से घामवा लगल, उ मुड़वा टप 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 करल, मन करल मुड़वा पटक दे। हमारे बुढ़िया तो उ निक लागल, उ निक लागत होई, उ मन मजा देला कि हमार मोटकी वापिसी जाइले। बुढ़ंची बुढ़िया सोचती होई कि मोटकी ऑफिसिया में जाए के बैठ के कुर्सिया तोरती होई। ए मोटका के जियरा से पूछा, मोटका के जियरा पे का गुजरती बाए। मुड़े के पसीना नीचे जात, नीचे के पसीना मुड़े आवत बा। का करी बहिनी लोगन, दिन भर ईटवा पाथत पाथत हमार देहिया एतना थकी जाले, हमार न बनावे के मन करत, न कपड़ा लत्ता कचारे के मन कहत। तो उहे बुढ़ंची से कहिला त बुढ़ंची समझबे ना करत। बुढ़ंची त इहे लगाला, घरो ना कमवा धंधवा करत, ऑफिसिया में के कवन कमवे होई? कुल त कुल बहिनी लोगन, एकठी हमरे नंद बियाह के बा हमरे जिम्मे। एतनी महंगाई आइ गइल बहिनी लोगन, एकठी मर्दे कमइले न बियाह गौना कइ मिली, त का करी? हमहू अपन जुगाड़ फिट कइ लिए, अइली भट्ठे मालिक के गोड़े ओड़े गिरली, हम कहली हमहू कमवा लगा ले यही। कम से कम बहिनी लोगन, गड़िया के दमवा हम ईटवा पाथी के निकाली लेब। जनती बाटू आजकल बगर गाड़ी, बगर चैन, बगर अंगूठी के बियाह गौना होत न बाय। बहिनी लोगन, जवनन के घर रिश्तवा लइके जात बाटी, ओन्हन त पहिले चैन, अंगूठी, गाड़ी के डिमांड करत बाटे। कुली त कुली बहिनी लोगन, जेकरे रहउ के ठेकान ना बा, जेकरे झोपड़ पट्टी बा, उहो चैन, अंगूठी, गाड़ी मांगत बा। बतावा, यह महंगाई में कैसे बियाह गौना कइ मिली? अबहिन 2-4 दिन आयल बाटी कमवा करे, 2-4 दिन पहिले ज्यादा कष्ट होई, धीरे धीरे करे लगबे, आदत बन जाई, तब निक लागी कमवा करत के। देख लेहलू ललका बहिनी, देख ले, यह मोटकी भैंसिया बड़की जिज्जी के ऑफिसिया बाए। का हो हमार बड़की जिज्जी, बड़े बढ़िया से ऑफिसिया में बैठल बाटू, एकदम से सोफा ओफा लगाए के कुर्सी पे। का हो हमार बड़की जिज्जी, बहुत निक लगत होई सोफवा पे बैठ के। हमनेन के तो खूब कहत रहलू हमार बड़की जिज्जी, तोहने पढ़ले लिखले ना है, तोहने अंगूठा टेक हया, इहे पढ़ लिख के आइल बाटू, इहे पढ़ लिख के काम खोजे बाटू, इहे नौकरिया बा तोहार। कुल त कुल हो ललका बहिनी, बड़की जिज्जी प्राइवेट ना सरकारी नौकरी पवले रहनी है, इहे बड़की जिज्जी के सरकारी नौकरिया बा। अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, जवन ये चीज के डर रहल उहे भयल। अब एन्ने दोनों मौसी नानी काकी लोगन जान गई बाटी, पूरा गाँव भर में हमार बेइज्जती कुल करिए, हमार नकिया कटवाए दिहे, पूरा गउँवा भर हुल्लर कई के। एन्हने बहिनी लोगन पता न कानी कवन नियकुर लिहे बाटी, जहाँ हम जाब तहाँ सूंघत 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 पिछियाई लिहे। मोटको के देहिया महकइल का आजी काकी नानी लोगन आई जाइनी। देखत त हउआ हमार दखिनहो जिज्जी, यहू काम पे त बेग टांगी के टिफिन आवे, काजल टिकुली लिपस्टिक तैयार होइके पूरा टेंट पेंट से सज के आवत रहनी काम करे। ए नानी लोगन, तोहर लोगन का जाने एकर कीमत, हम ईटवा पाथत बाटी, केतने मनइन के घर दुआर बन के तैयार होत है हमरे मेहनत से। सरकारी नौकरी फेल बा एकरे आगे, दिन भर में हम जेतना ईटा पाथब ओतना रुपया मिली, आ हमार बैंक बैलेंस एतना कहरत बा रुपया के मारे। हे ललकी हे, सहिया कहथिन बड़की जिज्जी, जब से बड़की जिज्जी पाथत बाटी ईटवा, तब से बड़की जिज्जी बहुत कुछ कइनी हवे। बड़की जिज्जी सही बात है, बड़ी रुपया पैसा होइ गइली बाय। कहा ये ललकी, हमनोन के यही में लगाई लिए, हमनो अवल जाई ईटवा पाथे। ए हमार बड़की जिज्जी, हमनोन के लगा ले यही में, हमनोन ईटवा पाथब, अकेला अकेला रहल तुहे निक ना लगत होई, हमनोन तोहार साथवा देब। मुँह चाही तीनहुन जने रहल जाई हमार बड़की जिज्जी। ए ललकी दखिनाही, भट्ठा मालिक के मनइन के ना जरूरत बाय। सोच ले हमार बड़की जिज्जी, भट्ठा मालिक के मनइन के ना जरूरत बा ने, त हमने जाए के गउँवा भर प्रचार कइ देब, मोटकी भैंसे ईटा पाथे जाले, नहीं त हमनन के हिम लगाए लिया। यस बोलत बाटू जैसे भट्ठा मालिक तोहार दुल्हा बाय, मनइन के जरूरत ना बाय। अरे बहिनी लोगन, कुछ ना तो कुछ अब जुगाड़ करही के परी, नहीं तो गउँवा में कुल जाए के बेइज्जती करवाए दिहे हमार। भट्ठा मालिक से लगत बतियावे के परी। हमार जिज्जी, गउँवा गाँड़ बतिये छोड़ दा, तोहरे नात रिश्तेदार में कुल गनाइब, मोटकी भैंसिया जाले ईंटा पाथै। चाहे जैसे हमार बड़की जीजी, हमने कुछ ना जानित, चाहे जैसे हमने के जुगाड़ पानी फिट करा तू। अच्छा कुनी शांत रहा, शांत रहा, हम भट्ठा माली से बतियावत बाटी, तोहने के जुगाड़ पानी हम जरूर से फिट करवाई देबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।